तो भैया देखो, हमें रिश्ता पसंद है, अब यही लागे दान दहेज बताइ दियो। भैया देखो, भाई हमार सरकारी नौकरी पाया, तो हम चौपहिया लियब। अरे कुछ खाले उतरि आओ बाबू, इतना औकात नाहीं है हमार। अरे नाहीं हो बाबू, तो सरकारी नौकरी नाहीं पाया है। चलो ठीक है बाबू, सरकारी नौकरी के जान जाओ, इज्जत करते हुए भैया कहूँ न कहूँ तो देबे करबे। तो ठीक है बाबू, हमें सब कुछ पसंद है। ठीक है, तब कौनो दिक्कत ना है बाबू, हमको पसंद है। तब ठीक है, हाथ मिलाओ, चला जाए। भैया नंबरवा मांग लो। अरे नंबरवा कौन बात है भाई, तो आजकल का आम बात हुआ है। हाँ। बताओ, लाओ, हम बता देते हैं। अपन नंबरवा दी कि बिटिया का? बिटिया के दियो। लो, सेव कर लियो अपने हिसाब से। ठीक, ठीक। तो बाबू, अब हाथ मिलाओ, चली, बहुत देर होत है। चलो, चलो। आओ भैया। अखिया में नींद नहीं आवता, ऊपर तो याद सतावता, घरवा के। का भा पप्पा? बच्चा देखो, चौपहिया देख, हाँ हाँ तो भर लिहन, लेकिन औकात हमार देखात नाहीं। अरे तू टेंशन ना लियो। भैया हो। का हो? हमें चौपहिया नाहीं, मेहरारू चाही।